हेलो, हाँ, राम राम फुफ्फा, राम राम। और का हाल है? हाँ, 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 सब ठीक है फुफ्फा, हियाँ सब ठीक है। नहीं, ऐसे बैठे रहन ना, तो आपका तो पता है ना कि यूट्यूब पर इस समय काम करित है, हाँ, अवधी उमंग चैनल पर। हाँ, हाँ, तो वही के लिए थोड़ा गीत ऊत लिखत रहन, हियाँ केबिनिया में बैठ के। अब अम्मा के का मामला, अम्मा के ठीके हैं। ऐसा है, वो एक दिनवा वो वही नलकवा पर जात रहे और वही नलकवा पर पैरवा फिसल गवा तो गिर पड़िन और दहिना पैरवा टूट गवा। हाँ, प्लास्टर लगा है, बाकी सब ठीक हौ। नहीं, धान वान तो नाहीं काटे के है फुफ्फा आपसी। दरअसल ऐसा है ना कि हम लोग धनवा बैठाए के आवा गवा और ओके बादे बहुत जोर से बारिश भवा कई दिन तक, तो धनवे सब डूब गए रहे, तो जिके वजह से सब धनवे गल गए, सड़ गए। तो अबसी धनवे नाहीं भवा तो काटे का जाए के है? हाँ, धान नाहीं काटे जाए के फुफ्फा, बाकी सब ठीक हौ। हाँ, हाँ, बाबू का ना, बाबू का तो फालिज लगा है। हाँ, 15 दिन होइ गवा उनका तो, बाबू का फालिज लग गवा है, बाकी सब ठीक है। और ना फुफ्फा, वो भैंसिया जौन रहा है, बचवा दिए रहा है एक हफ्ता पहले, वो नरसों बेचारी भैंसिया भी समुआ के मर गई हो, को जनी का भई रहा है ओका। हाँ, भैंसिया मर गई, बाकी सब ठीक हो फुफ्फा। हाँ, हाँ। और वो भैया, बड़के भैया का ना, हाँ, बड़के भैया का तो एक दिन को जनी का बिजली में को जनी का करत रहे, बस उनका करंट मार दीस। बहुत तगड़ा करंट लगा है फुफ्फा, बहुत ही तगड़ा लगा है। हाँ, वो खटिया ही पे लेटे रहत हैं, उठ नहीं पावत हैं। हाँ, बाकी सब ठीक हो फुफ्फा, बाकी सब ठीक हो। हाँ, पिछवा वाला ना, पीछे वाला वो घरा गिर गा फुफ्फा। अबसी बरसतवा में बहुत तेज बारिश भवा रहा है ना, तो वो बरसतवा में पिछवा वाला घर ही गिर गा। हाँ, हाँ, बाकी सब ठीक हो। और एक दिन के मामला है ना फुफ्फा, वो जौन बगलिया छपरवा रहा है, एक दिन वो छपरवा में आग लाग गवा, को जनी कैसे। अब पूरे गांव वाले, पूरे मोहल्ला वाले बेचारे बल्टी लइ लइ के दौड़े आग बुझावे के लिए, लेकिन अब वो बल्टिये का करिहें जब कहूँ नलकवे नाहीं मिलत रहे तो। अब आज के समय में तो आप देखते ही हो कि सारे लोग नलका का घर में लगवावत है, अंगना में लगवावत है, बहिरे कोऊ नलकवे नाहीं रखे चाहत है, लगावे चाहत है। और जे बहिरे लगाए भी दीस, उ चारों तरफ से घेर के एक दरवाजा लगाई देत हैं, जगहवे नाहीं रहि जात आवे जाए के लिए, आग कैसे बुझइहें? और कुआँ तो कहूँ हइये नाहीं है कि कहूँ कुआँ होए, उमा से पानी लावा जाए। और जो कहूँ कुआँ इक्का दुक्का हइयो है, तो रस्सा ढूंढे लगो तो रस्सा वही नाहीं मिलत है, कोई के रस्सा नाहीं है, बल्टी में बांध के पानी निकाला जाए। और जो कहूँ रस्सा मिलिउगा तो कोऊ भरही वाला नाहीं है, सबके तो डर लागत है कहूँ ऐसा ना होए कि हम बल्टी से पानी निकाली कुआँ से और अपने गिर जाई कुआँ में, तो डर लागत तो कोई कुआँ पे जाता ही नाहीं है फुफ्फा। अरे तब का भवा, तब दमकल वाले का फोन किया गवा, वही आवत आवत घंटा लगाए दीस। हाँ, तब तक सब जल के खतम होइ गया फुफ्फा। वहीं मा गेहूँ रखा रहा है, वहीं मा सरसों रखा रहा है, वहीं मा चाउर रखा रहा है, सब जल के खतम होइ गवा फुफ्फा। लेकिन बाकी और सब ठीक हो। हाँ, बाकी और सब ठीक हो। हाँ, भाभी के तो हाल बहुत बुरा है फुफ्फा। और उनके सुगरवा बहुत तेज होइ जात है भाई। वो बेचारो तो उठ जात हैं तो बैठ ही नाहीं पावत हैं, बैठ जात हैं तो उठ ही नाहीं पावत हैं। चलब दुर्लभ है उनके, सुगरवे बहुत तगड़ा होइ जात है। परहेज करन जात हैं बेचारो, ऐसे दुबरान चली जात हैं। बाकी सब ठीक हो फुफ्फा, बाकी सब ठीक हो। हाँ, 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 वो बड़का लड़कवा अबसी 10वीं में रहा है। हाँ, फुफ्फा को जानी कैसे पढ़त रहा है उ। हाँ, दिन भर क्रिकेट खेले, को जानी कैसे उ पढ़त रहा है। और फुफ्फा अबसी उ 10वीं में फेल होइ गवा बेचारा। हाँ फुफ्फा, फेल होइ गवा, बाकी सब ठीक हो फुफ्फा। हाँ, छोटके लड़कवा का परसों कालरा पकड़ लिए रहा है, बहुत तेज उल्टी दस्त होत रहा है फुफ्फा। हाँ, छिन छिन पे टट्टी, छिन छिन पे उल्टी। हाँ, तब लइ गए ना वर्मा डॉक्टर किहाँ, तब हुआँ दुई दुई तीन तीन बोतल ग्लूकोज चढ़ाइन ही, रतिया भर हुएँ रखिन ही, तब कहूँ आराम भवा है। हाँ, बाकी सब ठीक हो, बाकी सब ठीक हो। मझले भइया, मझले भइया तो परसों जात रहा है हुआँ गोसाईगंज, सुबेरहिन सुबेरहिन, बस को जानी कैसे एक ठू साँड़ निकरा हुआँ से, सड़किया पे आवा, बस वही से टकराए गए बप्पा, बहुत चोट लाग गवा है। हाँ, वो हथवा हथवा में एकदम खरोंच लिए बा, खूने खून होइ गवा है। अब बिस्तर पर पड़े हैं फुफ्फा, का करिहैं? हाँ, बाकी सब ठीक हो फुफ्फा, अब बाकी सब ठीक हो। हाँ, हाँ। और पीछे वाला घर तो गिरिन गवा बरसतवा महियन, अब से बहुत ज़्यादा बारिश भवा रहा है, तो बरसतवा महियन वो पिछवा वाला घरा गिर गवा, बाकी सब ठीक हो। हाँ, बाकी सब ठीक हो फुफ्फा। अच्छा ठीक है, कहियो चले आयो, घूम टहर आयो। हाँ, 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 ठीक है, रखें, हैं? हाँ, ठीक है, रखें, हमका थोड़ा कविता लिखे के है, कल वीडियो पोस्ट करे के है यूट्यूब पर, अवधी उमंग पर, तो फिर बात करा जाए फुफ्फा, हैं? हाँ, हाँ, राम राम, राम राम फुफ्फा, राम राम।